उसके पास फोन लगाती। वल्ला हबीबी, तुम किधर होती? जल्दी आती, हम तुम्हारे गांव में पहुंचती। ठीक है, ठीक है, जल्दी आती। वल्ला हबीबी, इतना टाइम हो गया, किधर रह गई? यार। वल्ला हबीबी, तू कौन होती? तुम्हारा आदमी मेरे को भेज दे। ओके, ओके, चलती। बैठो, बैठो, गाड़ी बैठो। अल हबीबी, अल हबीबी, अल हबीबी, वल्लाह, वल्लाह। अल हबीबी, अल हबीबी, अल हबीबी, वल्लाह, वल्लाह। अल हबीबी, अल हबीबी, अल हबीबी। होती? नहीं, नहीं। तो बोलती क्यों है तू? अड्डे पे पहुंच जाती है। ओके, ओके, उतरती। हाँ, उतर। हबीबी, मैं थक जाती, अब थोड़ा रुक के आराम करती। रुक जाते, वो फोन लगाती। हाँ, मैं लगाती फोन। हाँ। आदमी के पास। हाँ। रुक जाओ, थोड़ा आराम करती। हेलो हबीबी, हाँ, थोड़ा जल्दी आती, वरना वहीं पे आके तुम्हारी गांड मार लेती। क्यों रे? हाँ, जल्दी आती, अभी आती, चलो। चल भैया, जल्दी चल, चल। कहाँ जाए थे? अरे, तै ना जान पाए? अरे, दुबई से एक ठो शेख आए हैं। क्या आए हैं? शेख। ये का करे? आए घूमे। अब देख, हमरे घुमावा जाए उल्टा सीधा। हाँ रे। कुल बतावा जाए। और लूट लिया जाए। तब और का, जौन 1-2 लाख लाए, एक पूरा लूट लिया जाए। हाँ, वो झोपड़िया पर ताजमहल बनवाया जाए। तब और लेकिन तो सही से रहे, न जान जाई तो बवाल हो जाए। ठीक है, ओके, ना जान पाई बे, तो टेंशन काहे ले? चल। वो पहुंच जाती। अरे शेख साहब, कब आए हो? अभी आती। भैया? खब्बीस? अरे शेख साहब, वो क्या बोलती हमको? अरे कहा थे कि मतलब शेख साहब कब आए हो? हाँ, अच्छा। अभी आए हैं, अभी। हाँ, अरे हम ई कहत रहेन कि एक साल होइ गए दुबई छोड़े, अब हम सही से बोल नहीं पाई, हम अपने गाँव में बोल पाए, समझ पाए तो समझ पाए हो। चचा, ये क्या बोलती? समझ पाए, समझ पाए, ये क्या है? चलो अब तुमका अपन गँउवा घुमा। अच्छा, अच्छा, चल घुमाती मेरे को। अच्छे से चलो ना, गाँड़ फोर व्हीलर हो जाई। अरे गिर जाती, गाँड़ फट जाती। पकड़ ले भैया तू, तो का के लाइन ना हम। अरे आराम से चलती। सही चलो यार, तू तो चल ही नहीं पावत हो। ये साइड लंड घर जांगर वांगर नहीं, कौन सी है? ये क्या बोलती, बक बक करती, खबीस का बच्चा। अरे ये कहा थे शेख साहब का सही सही घुमाओ, मतलब हाईवे पर लेके जाओ। अच्छा, अच्छा, चलती। हाँ। ये कौन सी नाली में लेके आती? अरे ये सब चाय हुआ यार, तू ना समझ पाई। अरे शेख साहब, स्पेशल चाय हुआ है, तोही खातिर तो बनवावा गए कि ना हो? ये हम नहीं पीती, हम स्पेशल चाय पीती। अरे तो स्पेशल तो हुआ। आगे चलो दिखाती है, हम नहीं पीती। अगवा का ले चल, चाय के। अरे तो फालतू ना बोल यार, नहीं भाई। वो समझे नहीं पावत है कुछ, अरे। ये हम चाय में गिरती है। अरे साहब, अरे। देखा थी चाहो हमको, तेरे कुछ जान ही नहीं पावा था। चल, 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 चल बता। भाई। अभी कहाँ फट जाएगी मेरी, लगता तो यही है। अबे जोन तो 10 लाख जोन लाइन है पेटिया, अबे देख कैसे लिया जाता है। कितना रुपया लाए हुए रे? पूछ ही। अरे यहाँ कुल पूछबो? पूछ। ये क्या बोलती? अरे कहा थे शेख साहब पैसा वैसा लाए है, पैसा इनहू कहा थे पैसा वैसा लाए हो? 1 करोड़ इधर लाती। ये भैया हम तो यानी 10 ही लाख 1 करोड़ है। ये क्या बक बक करती तुम लोग? अरे कहते हैं शेख साहब बहुत सेठ है। चल, सारे भंगे बनाए छोड़ा दे यार। चल। चल। चलो, चल, चल, तू पीछे पीछे लाग रहे हो, अब देखियो। ये क्या होती? इतना सिगरेट हमारे दुबई में होती, पूरा दुबई मिलकर पीती। सिगरेट? ये न सार का दुबई में पूरा दुबई पीते। सिगरेट कहाँ है? ये क्या होती? अरे भट्ठा हुआ यार, सिगरेट कहाँ है? वही तो पूछती, इतना बड़ा सिगरेट हमारे दुबई में होती, पूरा दुबई मिलकर पीती। अरे गांड फाट गई भैया, पिए वाला थोड़ी ना हुआ है। गांड इससे फाटती। हाँ, भट्ठा हुई, तुम काम कुछ ना और ये क्या होती? सोने की ईंट हुआ यार। रेड कलर की। अरे तब भाई कलर ना हुई। कलर होती? हाँ। अच्छा, और आगे चल के दिखाती। चलो साहब बाबा। भूख लग गई, कुछ खिलाती। का खवावा जाए ने हो? का खवावा जाए चचा? कटहर का बिरयानी। हैं? हाँ, कटहर बिरयानी है यार, जोन बनत है अपने से। ये क्या? कटहर के बिरयानी। ये क्या होती? गदहा का लंड हुआ है। अरे यार, फालतू ना बोलो भाई, गुस्सा ये क्या बक बक खबीस का बच्चा करती? अरे तब भाई तो लूट पाओ जी, जब कुछ जनते ना है। इतना बड़ा, इतना मोट के होत है। समझ गया? क्या इतना बड़ा, इतना मोटा? कटहर के बिरयानी। कटहर। बिरयानी समझ में आती, कटहल क्या होती? खाने के बाद पता। गदहा के नीचे तो नहीं से लटकत है। ये गदहा क्या? यार, तू तो ये मजाक में। अब अभी इनका गांड मार लेती है। हाँ, ले चलो, ले चलो उसको, उनको खिलाओ। हाँ, खिलाओ, चलो। एक साथ चढ़ो एक बार। ये कहाँ ले जाती हम? होटल में ले चला यार। एकरे सारे एकदम दरूद हइये नहीं, पता नहीं काकरे, अरे दुबई में रहा। कहीं कहे ना भी न लेके आओ, झूठे से बुलाए ले सारे के यहाँ। लेके चल अब, जौन 1 करोड़ ला है, गांड मार लिया जी। अबे सारे चल, अब देख का हुआ है, पहुँचे दे। الحبيبي، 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 والله، والله. الحبيبي، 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 والله، والله. आराम से। ए, तुम लोग खड़ी होती। चंदन काका, बिरयानी दियो कटहरवा के तो। बना होना है, यह है। ये कटहल का बिरयानी होती। हाँ, अरे खाबो यार। खाबो तब तो पता चली। मेरे साइड लनूरी का पता कि कटहल बिरयानी है। हाँ, अब बस अब लूट लिया गया, अब कोनो बात ना है, चलो। एक नंबर। अब रहा दे भैया, अब रख दे, अब छीक लिया ना, अब चुप होती। अरे शेख साहब, सही चलो यार। आराम से चलती, तुम आगे चलती। बस हो गया, हो गया। देखा शेख साहब, गिर ना पड़े यार। तुम लोग मार, गांड मार ले। देखो तब खजूर के पेड़ बोआ जाता है। क्यों रे? पकड़े रहो यार, नहीं पे बवाल कर दिए यही शेख साहब। गई थे सारे खेत वो झूठे ले आए दिखावे कहीं। अरे तो पूरे होटल खवाई दी। अरे यार, दम दरूद हइये ना है इनके। ये क्या करती? खजूर क्यों रे? तुम लोग हरामी होती। चाचा, ये क्या होती? खजूर के पेड़ हुआ और का हुआ है? क्या होती? बस, नहीं माने थे मैंने, हम इनका दलाल समझे। तुम लोग हरामी होती। हरामी होते माने। बैठाओ, बैठाओ। रुक जाती, हम बैठाने को नहीं जानती। अरे तो सिखावा तो जाए यार तुमका। अच्छा, हाँ, हाँ, बैठा। या देखो, या दे, ऐसा है। ये पकड़ो। ये तो हमारे साथ आती। ऐसा बैठाती। ए यार, एकदम पागल है सारो। कहाँ लेके चला आए हो यार? ये कैसे होती? ये ऐसे देखो, हम होना गया, लेकिन यहाँ से देखो। अच्छा, ये ऐसे होती? अरे, ये सारे खजूर के पेड़ हुआ, सही से। सारे को फ्लाइट के टिकट उतरवाओ, सब भगाओ सारे। भगाओ, चलो, ये लागे सारे के लेके चलो। अगर जब तक ना बैठेबो, जब तक कहूँ नहीं जाए खाए। बैठो, आओ, बैठो। हमको यहाँ से लेके जल्दी से चलती, ये हमारे बस को नहीं होती। चलो, अब भाई नहीं, लथियर लथियर मारा जाई। अगर ना पूरा अगर बैठायो, तो ये मैं आज मारी डारा जाई। वह तो मुँह कार्य सारे झूठे ले आए। क्या बोलती तुम लोग? अरे, जब भैया हम दुबई गए ना रहा, सार हमें इतना कछुआवे, हरदम कमवे भेजे रहा, कुछ कहा तो गरियावे लागे। छी। छी, अब आए हैं हमारे गाँव में ना, अब देखो। ओ, ना करब भाई। मार खाए, मार, मार खाए। भैया, जल्दी तो दिमाग खराब वो जो हमारे दुबई में मियाँ, वो बुर्ज खलीफा होती है, एक बार वो बह जाती, इतना तेज बारिश आती हमारे दुबई में। अरे, ऐसा नहरिया हरिया कुल भर जाते हो, याद रखो। ये क्या बक बक करती, नहरिया हरिया क्या? जब ना जान पाओ थे तो का करे? तो चलती है आप, जल्दी। चल, कुछ दूसर दिखाई दिया जाए। चल, सारी 1 करोड़ तो यही है ना। जल्दी जल्दी चलती, जल्दी जल्दी चलती यार। इतना बड़ा गार्डन होती। गार्डन? अरे, ये आम को दबिया हुआ है। अरे, आम के आम ना जानत हो? Mango, mango, mango. तू सार बड़का इंग्लिश वाला। अरे। अच्छा, मैंगो, मैंगो। हाँ, हाँ, मैंगो। अरे, आम यार, जौन हुअत ना है, बस वही बगिया हुआ है। गार्डन। खिलाती, खिलाती। लात सारे तोड़ के खवाई दे। ना भैया, मेरे इतना पैसा। जौन किरौआ पर आवे, खवाई दे। नहीं। क्या बक बक करती? हाँ। चलो, अब बाद में खवाई, चलो। अच्छा, चलती। हमारी दुबई में होती, पूरा दुबई मिलकर खाती। या हुआ दुबई। हाँ, बताई, गोबर हुआ। गोबर हुआ यार, भाई से गोबर हुआ। ला, सारे खवाई दी तो। रहा दे, ए भैया, ए, रहा देते और हरामी है सारी। ये खबीस का बच्चा बहुत हरामी तो कहीं तो सारे कहते किया हुआ है तो खाओ का। ये क्या हरामी हरामी क्या कहती? इते का पकड़ो, एकर मुंह में दिखाई तो। चचा, ये क्या कहती? एकर मुंह में डाल दे सारे के। बहुत सार क्या ये बहुत बड़ा हरामी हो। यही मुंह बोर दिया देता है। इसका मारती। ये सारे के दिमाग ये चला गया है यार। यार, इतना बुरा पानी बरसत है। चाचा, स्विमिंग पूल, स्विमिंग पूल। थोड़ी पता कि खेत हुआ है, यह जानते स्विमिंग पूल तो कल दिखाई दी। अरे यार, ये स्विमिंग पूल कहाँ हुआ है? Swimming pool, swimming pool. सारी बौरा दिमाग खराब कर दी। चल चाचा, स्विमिंग पूल, स्विमिंग पूल। नहाई दी। मेरा मन नहीं होती नहाने को। अरे तो स्विमिंग पूल हुआ, नहाबे ना? नहीं नहाती, नहीं नहाती। तो टंगिया पकड़ी। अरे नहीं हो, नहीं, नहीं, नहीं। ओ भाई, ओए, ओए। नहीं नहाती। क्यों रे? लेकिन अब क्या करेंगे, कुछ कह दी तो हम लाइक धम से बाहर। हबीबी, ये लोग नहाते कोई देखा थे सार, पता नहीं का का बोले सार, पता नहीं का कुल कहा थे, दिमाग खराब है क्या? हम हो ऐसे कुल कहा है। ये तो कही थे ना। हाँ। ये तो पैसा देना है, तो लूट लिया जाए, कौन अरे, वो तो लुटही के जौन 1 करोड़ लाए है। हाँ। हमें खाली ओकर टिकट निकलवा, भगाई दियो बस। तो एक काम करो, चलो देखा जाए टिकटवा मिला थे, अगर कहिएगा यही लागे तत्काल में का भगाई दिए इनसे। तो हम अपने मोबाइल से निकाल दी था ना। अरे ये रही, ये यही रही तो बेइज्जत हो जाओ जाए यार। अरे सार, पता नहीं का का बोला करत है, समझे में ना आवत है। चल। अरे हमरे पागल चले हो गई लागे भगाओ। महीना से हमरे गाँव में घूमबो करे हो। हाँ, घूमती। अब खूब हमरे इनका बेइज्जत करे हो। ये भी हमको बेइज्जत करती। अब सुबेरे तहार टिकट है। टिकट? हाँ, अब तुमका जाए के टिकट निकल गए है। ठीक है, जाती। और रतिया में है तो पैसवा जौन है ना कुल, हाँ। लुकवा लिया जाए, जान नहीं पाई। अरे चुप रहो ना, बस सुन ली। क्या बात करती? अरे कहा थे शेख साहब जाते में बहुत दुख है। अच्छा, अच्छा। हाँ, तो चलो आज घुमाई दिया जाए ना। चलो, चलो। खबरी ललवा, हाँ। पैसवा तो लूट लिया गया है। अरे तब गौवा वालन का बताई देबो। बतिया सुन हमार, हाँ। तो कुरियावा के नहीं हुए तो अब ताजमहल बनवा दिया जाए। तो बनबे करी अब। बतिया सुन खबरी ललवा। हाँ। मतलब ये हमार है कि और कौनो शेख का दिया है, लूटा जाए कि हमें धंधा हो जाए। हाँ, तो अब से दुजोन दूसर का एकर भेवा ना ओका बुलावा जाए। हाँ, अब ई बूढ़ो ही बूढ़ा ना बुलाए, ई सार कुछ जनते ही ना है। तब्बे तो लूट पावा गए ना। हाँ, अरे सही कहा थे, चल, चल, चल।